चलावै बलावै के बा, कुल करै के देखा, हाँ? 3 बजत हौ, ना कहिहैं कि हाँ, तनी गोरू के कोयर पानी कइ देई, चलाइ देई, खाली बस दूध न मिली, तब फुलिहैं कि अरे दूध नाहीं मिला, दूध ना मिला। बतावा बहिनी, जब तू करबू ना त दूध कहाँ से देबू? हाँ? दूध कहाँ से देबू? हाँ? ना केहू के हाथे कोयर लगाए, ना पानी लगाए, ना कुछ लगाए। को तोरे लौकत ना, अख चौंक देखो बन, अरे मैया रे, अरे मैया रे, चौंक देली का रे? हाँ? चौंकल तो है, काहे ना चौंकब? तोरे लौकत ना, आँख फूट गइल हो का रे, हमरे गोड़वा में चौंक देली का रे? बरबरात हो, हाँ? हाँ? तो बरबरात हो, चौंकबे करब। अच्छा, बड़ी है, बताई का तोके हम? काहे मत करत हई? हाँ? जब बरबराबू करे धरे खाई, तैसे ही हम करब। तई इनकर देखा पगलई देखत हो, सारा पागल सुधर गया, ना सुधरबू कि ना सुधरबू हो? सत्य हाँ, का? ना सुधरब। हाँ, पाऊ का तू? हम हाथ ना हई। जब बोलबू, तो जैसे बोलबू, वैसे पौबू। तै हाँ, तो पागल तो ना हो गेले का रे? पागल ना हो गए। ये जो कहत है, माने के ना, या तो अपन पेड़ कटवावा, ठीक बा? बताओ बहिनी, ई भगवान के पेड़ हम कटवाई हो, इनके लाज रहा। तोर दिमाग उमाग सही है? नहीं, हमार दिमाग एकदम खराब हो गया, बटोरा, बटोरा। चल, तोर डॉक्टरी इलाज कर जाए, खोपड़ी का। खोपड़ी के इलाज का करवाबू तू हमार? हाँ? हाँ? जब हो तब बड़बड़, बड़बड़, दिन भर बटोरत रहा, दिन भर पाती उड़त रहे। तो पाती के का करी, पेड़े तर तो जनम करम इहाँ आयल है, बसेरा है, तो पाती तो गिरबा करी, तोरे अइले से पाती ना गिरी। हमसे ओसे ना मतलब, हाँ। हाँ। तू आपन पेड़ का पाती रोक ला। उ पेड़वा हमार भगवान हन। हमरे ओर तोहार एक पाती उड़ के न जाए। जब पेड़ बच गया है, तो कैसे हमरे ओर जाए? तब लुग्गा लगाए के मच्छरदानी से पाती बांध दे, तोर तोरी ओरी रही, हमार हमारी ओरी रही। चल। हाँ, एक ही हमरे दुआरे गा, तो समझे रहो हम तोरे साथे का करब। का करबू तू हो? का करबू का? तू याद करबू, देवरान मिली रहे कैसहू। तो हाँ, हम देवरान मारे मिले, चौंक गली ना आँखी में, कान, गोड़े में धर के कुल तीनी तो हाँ, गोड़े में चौंके है ना, अखियों में चौंक देबे। तो हम मारब या भुसवा तो फाड़ फूट जाबू, जब तू रहा ना बोले तनी आज फायदा उठावलू। नहीं, तू बहुत बोला, तू ना जाए के देखा थे, जही ना तही से कहत हूँ। कहबा करा। हाँ, का कहबू? हाँ? तू ऐसे बोलबू तो तू छोड़ पानी नहीं कह सकत हूँ, ना कह सकत हूँ। काहे करी? काहे करी? दूध पिया तू, अब चली कोई हम नहीं। अच्छा, दूध तू ना पीतू, तो ना जाता, दूध खाबी के ना लेतू तू? नहीं, हम ना खाई। अपने पतोह से दूध देख, दूध लेके तू देला कि ना देते? हम दूध ना खाई, तो हम ऐसे ही करब। अरे, अरे, सही मा, सही हाँ पड़ गइल रे बाप रे। चौंकाई गइल रे बापा। ए, सही में पगलाए तो ना गइल हो का रे? अरे, तोरे पर भूत उत ना करे, अरे। हाँ? ए, मटका तो मारी वहाँ कर। चौंक देले से बहिनी, एतना ही काई। ऐसे हाँ? बटोरब। ए दुलहिन, तू अपना सासू के पकड़, तू बहिनी पगलाई गइल हो का हो? का भलो अम्मा, कैसे तू सब पगली पगला खइले हो? ई पगलाई गइल हो का? का भलो बूढ़ा? आ? पगला ना हो। ये की है अपने चौंक देले, देखत हो, गोड़वा में जब हमरे। तोहार गइया भैंस बच गए बा, हाँ। तब हम अपने बताओ, पाती ओकरे माना, पाती कहत हम है। अपन ई बतावा, जब पत्ती ऊपर से गिरे त का रोक लई है? बतावा तयन से। हम अपने के ना चुके भैंसी के। हाँ। गइया के ना आवत, तू काहे चिल्लात हो? जब बंटवारा तू कह दिए हो। फट गल तो फट गल, तब काहे चिल्लात हो? हाँ? हाँ? तब कहाँ एने होगा गइया के हम नहीं। काहे नहीं है? हाँ, पूजा दे, तू हाथ, तू पोवत हऊ, पीसत हऊ, ना कबो परोसत हऊ। बात तो ठीक कहत हऊ। हाँ, तो लेकिन जब हम आज से पाव भर देत रहे, मत दा। हाँ, तो अब ना दे। उ तो लेकिन हाँ। ई कोनो मतलब हो, काहे के चौंक देत हईन हम, आई झाड़ू ले ले, इसे चौंक देत हईन। पीछे से काहे वार करत हो? हाँ, सामने तो अपने सामने का झाड़ू ले ले, बटोर बटोर, अब चौंक देत हईन जाके। जब कहा थे, नहीं, जाके कहा थे ना, दुआरे में जानत हऊ, गइन है, रमेश से कहत है ना कि अरे दुआरे जौन है कि पाती उड़त है और ओकर आँख फूट गवा, देखात ना है, दुआर उआर बटोर ना सकत है। ओए में का रमेशो है, हाँ? चढ़ौले हो या, उ तो घरे चुगला हरे घरे को घरे करन है। तो ई अब तू बताओ। तो बड़ी नगद हऊ। भैया ना। और चुगला है, तू नगद हऊ। बिना पेनी के लोटा है, कौन ओरी बेल देंगे, केहू ना जानेला। हाँ, हम तो ना देखत हई बेला। हाँ, नहीं, हाँ, बिना बेला तू, जब तोहर ओरी आवत है, तोहर ओरी चाय पियत है, तोहर भौजी मुस्कियात है। मतलब हमरे बेवकूफ लौकत है। हाँ। अच्छा, तो उहे कुल जरन के मारी तू हमें कुचिया से झड़ुइया चौंक देलू का? कोचा तब काहे ना? जरन है। हाँ, तब बटोरत है। अरे, ऐसे बटोरत है। अब ले ले है त ऐसे, ऐसे बटोरत है, चौकाई दे। आ, ई सब हम तो कैसे चौंक देई तब? तू का चौंकबू? हाँ। चौंक देते देखावे ना। अच्छा, बताई का तो के? हाँ। अरे। झगड़ा फरियावे आए हो? एक चुप, झगड़ा कुछ फरियावे आए। अरे, खुदई झगड़ा होता, गई होतू तो एक बिस्सा धान काटे होतू, यहाँ आई हो, इनकर सबका तो रोज का सबेरे संझा सही कहत है, ये ना सास, देवरान जेठान ऐसा केहू के ना मिला, जैसे कि लोग देवरान जेठान। सबेरे ऐसा रची भैया रची ना लेके बातें फरियावा ऊपर पड़ जा। रची रची बातें पे तू सब जो है ना ये ने, अच्छा भैया, ये ने, इनको कूची लेके हम चला, अपन गोरू चला जाते, ये ना आवत है, मारत है, नहीं, छी, छी। नहीं, कहा छी। वह तो कहे, जब रमेश से कहूँ है कि हमारे जौन है कि पाती जौन झरत है, तो रोका पाती। अच्छा, ई बतावा बहिनी, ई भगवान पाती गिरावत है, तो तू रोक ले। काहे का है, वो है कि मारे के दुआरे में कूड़ा कुल पड़ा बा। इनका खोपड़ी ओपड़ी इतना खराब हो गया ना। एकदम खराब हो गया, एकदम खराब हो अरे देखा, जाए दे बटोरे। ये का इनका खोपड़ी खराब हो गई ना। हाँ, हो गई। दिमाग लगा तो हाँ, हमारा आउट हो गया बा। ऐसे ही मारा, ऐसे ही बटोरा। इतना होए कि का गोदी चलाई दे। जाए दे, छोड़ा तू, जाए दे, तोहरा एकदम खोपड़ी एकदम एकदम खत्म हो हमार तो भाई हिम्मत छूट जात है इनसे। जाए दे, इनके भाई लिया के जा, हम अपन गोरू बांध लेई। हाँ। दोबारा कहू जिन। अरे राम राम, इनका लगत है पागल होइ गइल का हो? ई बटोरत बटोरत हमर दुई कुची झाऊ देले सा, और वो करतौ बाटे, अब पगलाई के फार्म भरत आटे। हैं? हमें लगत ई मोटाई से पागल होइ गई। हैं? ए गौ माता तू खाओ, ओकर पगलाई फेरे जी रहला, खा हला चलाई देत हई, और ओनाऊ के बांध देई, और नाहीं त देश का बवाले बढ़ी। अब केहू के दूधो न देब तब पता चली, केहू के न देब।